कहाँ रह गई हमार करेजा? कहत रहे, "जानू आओ, हम आवत हई", अबहिन तक आई नाई। कहन करेजा हो, घरा आवत हई, जुरता जुरता मना कर दी, "नहीं, नहीं, नहीं, घरा ना आयो, हाँ, हम आवत हई।" का भई गया, अबहिन तक आई ना यहाँ? मने देखो दादा, हम आके गोरत हई, कब से इंतजार करत ही, आवे, आवे, जल्दी मिली भटाई, मिली भटाई। कहिया देखे के मन कहत रहा, लेकिन उनके तो होशे खबर नहीं रहती कुल बात के। आइ गयू हमारे छम्मा के छल्लो। हाँ जानू, हम आइ गए ना। और बताओ अपन तबीयत, तोहर तबीयत ठीक बाटे, हाल चाल? हाँ, हाँ, हमार छम्मा के छल्लो ब्यूटीफुल वाइफ, हमार तबीयत ठीक बाटे। ऐसे न बोला करा हो, लाज लागता। हाँ, तू जैसे बाटे, ऐसे बोल दिया तो मुंह फट्टा है। अरे काहे ना बोली, तुमसे प्यार करी तो डराब काहे आए? हम डराए वाला नाई है लड़का, ठीक है? हाँ। ए हमार करेजा, तुमसे एक ठी बात कहे के रहा हो। एक बात नाई जानू, 100 बात बोला, ठीक है? कहत है कि हर दीपावली आवत बाटे, चलो एक दिन चलो कहूँ, तोहरे खरते कपड़ा उपड़ा कुल मेकअप के सामान वामान लाई दी दीपावली के पहने खरते, ठीक है? नाही, का करे लेबो, रहे दिया, इतना पैसा वैसा खर्च ना करे, ठीक है? हे, हे, हमार करेजा, ऐसन बोल के हमार दिला दुखाऊ न, बता देत ही, हाँ। मने हो देखा दादा, तोहरे लिए ना हम अपन जनवो दे दी तो कम बाटे, हाँ, ई तो पैसा हुआ, पैसा तो आवत जात करत हा। ठीक है जानू, इतना मोहब्बत हमसे करत है, इतना प्यार करत है, इतना हमें मानत है, ठीक है, चलो एक दिन तब ले चलो हमें बैठाई बाइक लेके आयो। हाँ, हाँ, ठीक बा करेजा, बस तू फोन कइ दू कि आ जाओ, हम आई जाब। और सब ठीक ठाक बाटे ना? हाँ, हाँ, अम्मा, अम्मा सब ठीक है ना। तबे कही हमार करेजा इतना देर काहे लगावत है आवे में, लाली लिपस्टिक लगावत रही, आज बहुत ब्यूटीफुल लागत है, बहुत, बहुत, बहुत ब्यूटीफुल लागत है। ओठवा तो हमार जनवा निकाली जनवा है, जब अखिया से टुकुर टुकुर देखे लू ना, तो दिलक धड़कनवा रुक जात है, रुक। और इस सुटवा सलवारवा में बहुत, बहुत ब्यूटीफुल लागत है उ। अब की दीपावली पे ना हमार करेजा सूट नाई लेब, साड़ी लेब, साड़ी। हाँ, हमार करेजा अब साड़ी पहने अब की दीपावली पे। आई ये दादा। अरे ये बड़की जिज्जी, हे देखा दादा, अरे दादा बपई हो। नंदिया भतरा काटे के देखा कौनो लमंडा लफारिस मिलत, अरे हमार मइयन हो। जिज्जी तो हमरे घर नकिया कटाए दी जिज्जी, हमरे सबका नकिया कटाए दी जरिया से। अरिया देखना हिया, अरिया बापाई रे बापाई, ई त बुढ़िया कुल्लू बना लाई गरिया ओकर बिटिया। रे बुढ़िया 9 नंबरी बाटे, ई भतरा काटी 10 नंबरी बाटे। अरिया मोरे बापा रे बापा, बुढ़िया, बुढ़िया नैहरवा में रहा हुई, केतना पीछे हुई रे बापा रे दादा, उही कसरवा परा बाटे एकरे ऊपरा। ये बाटू हमारा जीजी गजब का है। बूढ़ा जस कहत रही, "हमार बिटिया यस, हमार बिटिया वस, हमरे बिटिया कस बिटिया केहू नाई है।" दुनिया के हमारे जीजी बकवास गढ़े रही। अरे, ई बिटिया बड़ बड़किन में बताई रे दादा रे। और जानू तोहार तबियत ठीक बाटे? हाँ करेजा, तुहाँ देखते ना और हम ठीक हो गए, ठीक। अरे ये हमार जिज्जी हो, अरे बपई रे बपई, ई कुछ सुने से पहले हमार कनवा बहिर कहने है गया रे ददई हो। ये जानू कहत यार ये हमार बपई, वो दहिजरा पुतवा करेजा कहत बाटा जिज्जी। आज तक हमरा सबके, अपने सबके मर्द के जानू जानू नाई कहन, I love you, I love you नाई कहन, अब देखा उहो न कह दे कहूँ रे दादा। अरे भक है हो दहिजरा पुतवा के, लाज शरम नाई बाटे, करेजा फरेजा कहत बाटे। हम तो जानत है करेजा कहत कहत एकर करेजवा निकाल ना लिया भतार काटे के। I love you करेजा, I love you. I love you to हमारे जानू, I love you to. हम तुमसे बहुत प्यार करी थे, बहुत, बहुत, बहुत। लेकिन अपने भैया भौजी से ना, हमार जन भौजी हैं तीनों, बड़ी खतरनाक है, हमेशा, हमेशा हमारे पे नजर रखी हैं चौबीसों घंटा। हाँ, बहुत परेशान है जानू, हमें परेशानी दूर करो। देखो हमारे जिज्जी देखत हो, अरे दिन दिहारा, दिन दिहारा भतरा काटे ना लाज शरम लागत बाटे हैं। अरे ये मोरी मैया, इतना, इतना बौराई के बाटे हैं, एकरे इतना चढ़ के बाटे। ये हमार करेजा, हमार ब्यूटीफुल रसगुल्ला, तोहरे प्यार में हम पागल हो गए, पागल दीवाना एकदम। दिल दिमाग काम करब बंद कर दे बाटे, खाली है जीव कहत बा टुको टुक टकू टुक तुम्हें देखी। चौबीसों घंटा दिनों रात तुहें के देखी, तोहरे पास में रही। जानू हमार करेजा। बस, बस, वैसे सेम, सेम टू you हमरो दिला कहत बाटे जानू। हमरो दिला कहत बाटे कि तू हमरे नजर से दूर ना हुआ, नजर के सामने हमेशा रहो, हमेशा। अरे ये भतरा काटी जवन मेर गुल खियाई दादा, हम तो जानत नाई रहनी में निकली, केतना सास उतार नौका था बिटिया। लेकिन दादा जान गएन केतना सुथरी हैं। तब कहिया चलबू हो? आय, कहिया चला? धनतेरस के दिन चलो, लई दी कपड़ा उपड़वा, और लिपस्टिक उपिस्टिक, काजर वाजर, चूड़ी उड़ी लई दी, कुल सैंडल वैंडल, ठीक है? हाँ, खूब नीक के पहिन वहिन के फोटो खींच लिहू, ठीक है? फोटो खींच के हमरे लगे भेज दिहू। ठीक है जाने, ठीक है, लेकिन हमरे भौजी वौजी पूछिहैं, "सड़िया कहाँ लाऊ है, कहाँ पाऊ है?" तो कवन जवाब दिया बे? कह दिहू अपने सखी सहेली के साथे गए रहन बाजारे, तो नीक लाग गए, तो सखी कहीं लई लिया, तो लई लेहन। ना देखत हऊ हमारे जिज्जी दादा, ई दहिजरा क पुतवा कैसा एका चुटकुलिया का सही समझावत बाटे। देखत हऊ कि केउ पूछी तो कह दू सखी सहेलर के साथे बाजारे गए रहन, नीक लाग तो सखी कहीं लई लियो। तो कह दू हमारे जिज्जी के पट्टी पढ़ावत हैं दोनों जनी। सही कहत हो जानू, इहे करही के परी। हाँ, नाहीं तो हमार भौजी वौजी जनबे करत हो, कंकाल की डियरन हुआ है, जान जइहें तो दुनिया दुनिया का कबोधन करिहें। कहे जानू हम जात है ना, नाहीं तो कहूँ अगर हमार भौजी वौजी आई गई ऐसे ना रहिया धई के तो हम रंगे हाथे पकड़े जाब। हाँ, हमार एक्को करम नहीं छोड़ी माई वही, दुनिया जुड़ते हमार बियाह तय करवाए दी। ठीक है हमार करेजा, आराम से रहू, ठीक है? फोन करब तब आ जाइयो। ओके जानू। चला, चला भतरा काटब, आज घरे चला। बूढ़ा से ना आज तुहाँ कुचवाइन गुलवाइन तो कहू का फलानी कहत रही।